हो दुर्गा माई की जय हो। जय हो माता महारानी, हमार मनोकामना पूरी कइ दिया। हमार बूढ़ा 9 दिन के नवरातम भूखी है, हमार गरीबिया दूर कइ दिया महतारी। ए देखई बुढ़ावा अपने पूरा खानदान के लइके सार के साथ हमरे मुहरा डेरा डारे बाई के। हाँ तो छेदी काका, कुछ भाव भजन गावा माता रानी के, आज बढ़िया से जगराता करे के बा। कौनो अपने जमाना के पुरहट गाना, देवी भजन, पचरा वचरा याद हुए तो गावा छेदी काका जाने, तब माता जी प्रसन्न होइहैं। अरे जरूर दुल्हन, जरूर गावत हई हम, रह जा। देवी गीत तो हमें बहुत पुरान याद बा। अरे अपने जमाना के हम बहुत बड़ा सिंगर रहेन हैं। हाँ तो शुरू करा छेदी काका, शुरू करा, माता रानी के भजन शुरू करा। ओ रथा हिलत जाए, रथा डोलत जाई, मैया चली परबत से। रथा हिलत जाए, रथा डोलत जाए, मैया चली परबत से। रथ हिलत जाए, रथ डोलत जाई, मैया चली परबत से। रथ हिलत जाए, रथ डोलत जाए, मैया चली परबत से। ओ मैया के माथे पे बिंदिया सोहे, हाँ, बिंदिया सोहे हो, बिंदिया सोहे। मैया के माथे पे बिंदिया सोहे, बिंदिया सोहे हो, बिंदिया सोहे। हाँ, मैया के माथे पर बिंदिया सोहे, बिंदिया सोहे हो, बिंदिया सोहे। ए सोनरवा बोलाऊ रे, सोनरवा बोलाऊ, मैया चली परबत से। सोनरवा बोला, सोनरवा बोला, मैया चली परबत से। रथ हिलत जाए, रथ डोलत जाई, मैया चली परबत से। रथ हिलत जाए, रथ डोलत जाए, मैया चली परबत से। जय हो, जय हो देवी माई की। अरे रथ हिलत जाए, रथ डोलत जाई, मैया चली परबत से। रह जा, लावा फोनवा मिला के देखी सुखवा कहाँ बा। सुखवा रहे तब्बे काम बने। कहाँ बा सुखवा का नंबरवा सारे? हाँ, हाँ, यही है वाला है। हेलो, हाँ, सुखे बेटा। हेलो, कौन? अरे सारे सुखऊ, हमार आवाजिया नहीं पहचानत है? हम बनवारी बोलत हई, बनवारी पांड़े सारे। हाँ, अच्छा, अच्छा, बनवारी भैया, का बा हो? कैसे आज हमरे लगे फोन मिलाइ दिहा? अरे अबे सारे, बहुत बढ़िया एक ठी प्लान हमरे दिमाग में आई बा, जानिस? अरे बहुत मस्त प्लान बनाए है, दिवाली अपने सबका जगमगाई जाए। कैस प्लान हो भैया, का बा? अच्छा, तो एक काम कर, वहीं छेदी काका के जौन धाने खेत बा, वहीं आके मिला, बस प्लान बतावत हई हम। धाने खेते में छेदी काका के? हुआँ का करते बा भैया? मजूरी अजूरी गिनाए हैं का छेदी काका तुहें? धान वान काटे के बा? ए, सारे मजूरी धतूरी नहीं करे बा। अबे सारे बढ़िया प्लान बनावत हई का। फट से 5 मिनट में मिल हमें हुआँ। अच्छा ठीक बा भैया, आवत हई। हाँ बनवारी भैया बतावा, का बा, केस प्लान बतावत रहा? देखा, चिउरा पसंद बा तोही का? चिउरा खाबी? अरे बनवारी भैया, चिउरा? वो पूछता है हमसे, चिउरा तो हमें बहुत पसंद बा। अरे हमरे घरे में पहिले कुटाए के आवत रहा, हमार दादा कुटाए के लावत रहे, तो हम पानी में घोर के चीनी दही मिलाए के खूब गांठत रहन। अरे जान लिया, हमार फेवरेट चीज आई तो। लावा कहाँ बा? लावा चबाई राजू, ये हमें पूछे वाली कौन बात बा? नेकी उहो पूछ पूछ। जा भैया। अरे रह जा सारे, हबहबा ना। अरे हमहू चिउरा पसंद बा, लेकिन का बताई, हमार धनवा नहीं तैयार बा अब की। हमार धान तैयार भा हुआ तो अब तक दो चार बोरिया चिउरा हमरे घरे कुटाए का आएगा हुआ, बढ़िया है, हमहू खाइत, हमहू बहुत पसंद बा। अरे भैया, धनवा तो हमार सार रोगी आइगा, का बताई अब की का जानी कैसे चिउरा उरा खाई मिले कि ना मिले हमें। हाँ तो सुखे बेटा, देखा तोहरो समस्या इहे बा, हमरो समस्या इहे बा, तो वही के समाधान हम एक ठी खोजे हई। बहुत बढ़िया प्लान बनाए हई, जौने से हमरो समस्या तोहरो समस्या सब दूर होइ जाए, आ चिउरा बढ़िया से आराम से दुइनो मिला खाई मिल जाए। अरे तो बतावा बनवारी भैया, कौन प्लान हो, बतावा, बतावा राजू। देख सुखवा, ई छेदी काका के धान बढ़िया तैयार भा बा, सहात। आ यही के माँ के चल, एक कौन जौन है, चार पाँच बोझा काट लिया जाए, तो आराम से एक बोरिया चिउरा निखर जाए। चार पाँच बोझ धान काट लिया जाए, ओकरे बाद पीट पाट के लाई चला जाए खदेरू के मशीनी पे, चिउरा कुटाई लावा जाए। जितना निखरे आधा आधा बांट लिया जाए। हाँ, फिर काम बन जाए अपने दुइनो मिलक, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। अरे भगत्या बनवारी भैया, ई जवन प्लान बतावत ह तू, दूसरे खेते के धान काट के लइ जाबा ऐसे चोरी छुपे। अरे छेदी काका जो जान जइहैं कि हम उनके साथे गद्दारी के हई तो हमार हाथ गोड़ कुल काट डरइहैं। अबहीं जनते नाहीं उ बुढ़वा का, बहुत खतरनाक मनई है छेदी। अरे सारे सुखा तो झूठा ही डरात है, यहाँ बुढ़वा टुढ़वा केहू आवे वाला नाहीं है। अबहीं कुल घरे जाके वहीं हमरे मोहारे पे जगराता करता है, माता रानी के पूजा पाठ करता है। जब तक बुढ़वा उढ़वा के पूजा पाठ खतम होए, तब तक अपने सब काट लिया जाए, आराम से चल के पीटी पाट लिया जाए सारे 2 घंटा। अरे नाहीं बनवारी भैया, हमें बहुत डर लागत बा, हमार हाथ गोड़ कुल कांपत बा। ई चोरी वाला काम अब ना करब हम। अरे सारे, हमें डरा ना, हम हई ना बनवारी पांड़े सारे, जब तक जिंदा है तैका हम कुछ ना होए देब। ये हमार जुबान बा। सारे 1-2 घंटा काम बा, ओकरी बाद दिवाली बढ़िया खुशी हंसी मनावा जाए। अरे भैया, का बताई? अब सारे आनी कानी ना करू, ले एक हंसिया पकड़, अब फट धनी दुई पहटा पकड़ लिया जाए, अब खटाखट काट दिया जाए। अच्छा ठीक बा बनवारी भैया, लेकिन अगर केहू आए भाई का पकड़ वकड़ जाब तो बचाया तू ही ना भैया। हाँ, हाँ बेटा, चिंता ना कर सारे, हम हई ना, तोका हम कुछ ना होए देब। जब तक बनवारी पांड़े जिंदा है सारे, तोर केहू को बाल नहीं बांका कर पाए। हाँ, बनवारी पांड़े नाव बा हमार सारे, बनवारी पांड़े। ले पकड़ एक हंसिया, पहटा पकड़, जल्दी काटा जाए। लावा, अच्छा भैया, लावा। हाँ, काटे रह सुखे बेटा, काटे रह, जल्दी जल्दी हाथ चलाए रह। नरम नरम बा, बढ़िया एक चिउरा बने। हाँ हो बनवारी भैया, जाने चिउरा कुटाए के बाद और चला जाए नहीं यादव खेत, दही ले आवा जाए मांग के, दही माठा वही मिलाए खाबा ना तो बड़ा मजा आवत भैया। हाँ, हाँ बे, अरे हम ना खाई सारे, हमें बतावता। अरे काटा ये सुखिया काटा, अरे धनवा खटा खट काटा। अरे कवन हुआ रे तोरी ऐसी तैसी, बा धनवा काटा तहा। अरे छेदी काका। अरे सार बुढ़वा कैसे तो जल्दी चलाए पूजा पाठ खतम कई के। का रे सारे सुखवा ताई, ओहो, देखई त सार बनवरिया आया। अरे तनहन हियाँ हमार चोराइ धान काटे आया, तोरी ऐसी तैसी रे। अरे छेदी काका, हम ना आए रहे तोहार काटे नहीं, बनवारी भैया बलाइ के लइके आए रहे। हमें कहिन कि चला भाई छेदी काका के धनवा काट के वही के चिउरा कुटावा जाए। ओ तोरी ऐसी तैसी रही जा सारे, चिउरा ना कुटाओ अब्बे सारे, आज तोहरे सबका कूटब हम। अरे इतना मेहनत कइके खाद पानी डारी के हम धान आपन उकरे है, या तोहरे सब सारे काट के चिउरा कुटावे के प्लान बनाए है। अरे ई चुआरिया का ऐसी तैसी सारे तय बनवा। खाऊ सारे तुहू हमारे साथे इतना बड़ी गद्दारी करबी रे। अरे नहीं छेदी काका, माफ कइ दिया, हमें ना, ये नहीं बनवारी फुसलाई कबई लाया है।